ॐ पवित्रापवित्रौ सर्वगतामपि वः। सः पुनरेति पुण्डरीकाक्षं सः वाभ्यन्तरः शुचिः। ए बनवारी भैया, अब दोनों परानी हाथ धुल लियो जल से और अपने ऊपर पानी छिड़क लियो। अरे ए दखिनहा, खड़ी ताकत का हो? जाओ बड़की जिज्जी के गठिया जोड़ देओ। नाउन नाई आई ही का? अरे नाउन नाई आई ही तो तू कौने नाउन से कम हो? आओ जोड़ो। आई गेन दीदी, आई गेन। ए दखिनही हे, वैसे ना जोड़े गठिया, जीजा से ले ले 501 रुपया, बस हम गठिया आए दे, अब हमें तुम्हें मिल जाइयो। लाओ जीजा, लाओ, निकारो, 501 रुपया निकारो टन्न से। अरे जा भली भई नहीं के, ले लिहू जोड़ो ई, कहूँ भागी ना जाए घर द्वारवा छोड़े, जौन जरूरी है जौन होई जाए दियो। ए जीजा ए, हमें कोनो बड़की जीजी के भरोसा वरोसा ना है का, जानो कि नहीं? तो जिम्मेदारी लियो, तब हम जोड़ दे टन्न से। आई साली जी, तुमहू यार देर मत देर किहे हो यार। एक तो भूख लागे बड़ी तेजी से, हम सोची थे जल्दी से कथा खत्म हुई जाए, तब चली कुछ बनावा खावा जाए यार। और तुमहू देर किहे हो साली जी, जान है तो जहान है यार, जोड़ा जोड़ा मिली पैसा। अब जोड़ दे, जोड़ दे, दखिनही अब मिली पक्का, जब जीजा कह दिहिन ना तो मिली, लेकिन बड़की जीजी कोनो भरोसा नहीं है। बप्पा, हे मर के बप्पा, कहो तो गठिया हम ही जोड़ दे, हमें 200 रुपया दे दियो, हम 500 नहीं लेबे। का कहत हो? कहो तो कल्लुए से गठिया जुड़वा लीन जाए, सस्ते में निपट जावा जाई। भागो भला भई नहीं के तहूँ, मने उ लड़का हुए, ओकर गठिया जोड़ा मान जाई। ए भगवान, ये कल्लुआ बिचवा में एक से एक बात पेले रहत है। अब का बताई? हे बड़की दीदी, जुड़वा ले, कल्लुए से जुड़वा ले, तो पैसो बच जाई। भागो भली भई नहीं के, भला हम पैसा का डराई थे? अरे मौके पर नाई है, तो अब का करी बताओ ई? बाकी पैसा हमरे रहे ना, तो ये कुल कथा भागवत में है तो हम बिल्कुल लुटाई दे गाँव जवार के यहाँ। ये कुल बात नाई हमरे में है बच्चा, लेकिन मौके पर है नहीं कहो। हे बच्चा हे, यह लियो, तोहरे सबके सरकटे नाई बैठत है। अरे जल्दी करो, पाँच छह घरे हमें जाके आज कथा बाचे। अरे हाँ, हाँ, पंडित जी, हमहू जानी थे आज एकादशी है ना, आज बहुत ज्यादा भीड़ भाड़ होई। ठीक है, करो, शुरू करवाओ। ए बचवा, अब दोनों परानी हाथे में यहाँ अपने अपने अच्छत ले लो, अच्छत। आई पंडित जी, ई का बात कहत हो? अब हम तो अपने हाथ में अच्छत पहले से लिहे रही यार, अब कहा तो ये अच्छत धई के दूसर ले लें और काम चल जाए, तो यही से काम चलाए दिया पंडित जी। हाँ, दूसर अच्छत ना बेकार करवावा पंडित जी, मान ला। अरे जब लिहे हो तो कोनो बात नहीं बनवारी भैया, वही लिहे रहो, इस काम चल जाई, ठीक है। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। हाँ। बनवारी भैया, अब अच्छत जौन है वो कलसा के ऊपर ही वहीं छोड़ दियो। हे पंडित जी, अरे एक चीज तो तू भुलाइन गयो हमें लागत है। पैंतिया भैया, मने पैंतिया नहीं पहिनइबो हमें, तब कौनी में हमें दुइ परानी तू कथा सुनावत हो? अरे बच्चा, पैंती के कौनो इतना महत्व नाई है, भुलाई गेन तो भुलाई गेन, वैसे सुन लियो। ई कौनी मेर दीदी, बिना पैंती पहिने कथा भागवत होत है? मैं पंडित जी मंगवाओ पैंतिया। हाँ, हाँ, दीदी सही कहा थी। मने बिना पैंती कौन जौन है, बिना पैंती पहिने से कथा भागवत हो जात है। अरे बच्चा, नाई मानत ही तो जाओ ले आओ, वहीं ढेर कुल्ले लाग है कुछ, तोहरे घरा के पिछवा लाग है वहीं, जाओ ले आओ वहीं से पैंती बना ली फट से। अरे महाराज, जौन हमरे घरा के पिछवा लाग नाई है, वो कुछ नाई हुए, वो गनरा हुए। ए बहिनी, तब कुसा कहाँ मिली हो? दीदी, हमरे जानकारी में यहाँ तो यहाँ कहूँ कुछ नाई है, वह गणरवे है। अरे बच्चा, तोहरे लोग झूठे परेशान हो, वो गणरा नाई हो, कुसे हुए, लेके आओ तो। अच्छा पंडित जी, जाए थे लेके आए तो हो सकत है कुसे हुए भाई, हमरे सबके अखिया धोखा खात हुए। हाँ, हाँ, जाओ जल्दी से लाओ कुसे हुए भाई। गंगा च यमुना चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन् सन्निधिं कुरु। हे पंडित बाबा, शंखवा कब बजैबो? अरे लाओ, लाओ, लाओ बेटा, शंखवा बजाई। लियो पंडित जी, लियो। कस के बजाए दो, खूब कस के भुकवाए के पू, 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 पू बजाओ। अरे महाराज, ई का फुस फुस कइ दिया तो बजाओ, ई फुफुआए कस के पों, ऐसे बजाओ, जौन मेर और पंडित कुल बजावत है, वैसे बजाओ महाराज। तोहरे मुँह से फुस फुस निकल जाता, पता नहीं कौन मेर बजावत हो तू। अरे बच्चा, बात अइसन है ना कि कई दिन होइ गा कहूँ कथा वथा बाचन नाहीं, तो प्रैक्टिस ये खतम होइ गा। ये पंडित बाबा, ये का तो हमहीं बजाइ दी, कस के पुपुआ दी, पू, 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 बजाइ दी कस के। बजाइ पंडित बाबा। ये कल्लू हे, अब तू बड़का पंडित ना बनो, लाओ इसी धरो शंख वंख, जौन बाजे रहा बाजे बजे। पंडित जी नाहीं बजाए पाए तो तू का बजाए पाए, बोलाओ धरो। लिया जाए पंडित जी, ले अंकुशा, लेकिन दीदी देखी हमें लागत है गड़बड़े हुए, कुछ हुए नाहीं। जीजा, कहूँ देखो ही, ये कुछ तो नाहीं लागत है, या तो मूज हुए या तो गड़रा हुए, और मूज नाहीं गड़रवे हुए। अरे बच्चा, वो मूज नाहीं हुए ना गड़रा हुए, वो कुसे हुए, लाओ हियाँ लाओ। हे, लियो पंडित बाबा, लियो। हे पंडित बाबा, अगर ना होई कुसा ना, तो जाई कहूँ से हेर लाई। गड़रा सड़रा के पहिना देबो पैती हमरे दोनों परानी कहीं, हाँ? तनको पुण्य में नाहीं पाइब, कथा सुने कौन फायदा है हमरे सबका? हे बच्चा हे, गुस्साओ ना, पंडित वचनम गरड़म कुश। अगर पंडित जी कहि दिए ना, तो गरड़ा मूज कुल कुसे होइ जात है, का जान लियो। वाह रे पंडित जी, पंडित वचनम गरड़म कुश। पहिन ले दीदी, पहिन ले। ठीक है, ठीक है पंडित जी, घबराओ ना, हम बताऊँ कहिबो। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। हे बच्चा हे, अब आरती वारती कर लियो, प्रसाद उरसाद बाँट दियो, और होइ गया कथा खतम, ठीक है? अब चलिए दूसरे घरे हमें जाके बहुत देर हुआ था बच्चा। जाओ पंडित बाबा, तू आज इतना अकतान हो, हमार आज कथा ही नीक के तू किहो ना का जान लियो। लाओ बच्चा, दान दक्षिणा लाओ, चलिए हम भागी, बहुत देर हुआ था। बस बस, 2 मिनट रुको, लेके आई थे। लियो पंडित बाबा, लियो, आपन दान लियो, दान। जाओ हमार दीदी, कौन दान दक्षिणा लेके आओ, भूसा? अरे यार मोटका, तू यार देर मा देर करत ही यार, तू काहे मजाक करत ही, काव लेके आए हुई, कौन दान दक्षिणा हुए तहार? हमार इनके लिए आज यह दान दक्षिणा हुए, कितना बढ़िया कथवा सुनाइन है, जाने? अरे बच्चा मजाक ना करो, लाओ जौन दिए कोई सीधा चाउर पिसान जौन लाओ दियो चली। हे पंडित जी, आपन बतिया याद कइ लियो, तबहिनवा तू काव कहे रहो बच्चा? काव कहे रहो? पंडित वचनम गरड़म कुश। तो जब तहार बतिया हमें याद रहा, जब पंडित वचनम गरड़म कुश, तो अहिरम दानम खाचिम भुस, ले जाओ, ये तहार दान दक्षिणा हुए आज के लियो। जाओ हमार दीदी, तहूँ मजाक के हो, लाओ कुछ दे दियो जाए बेचारे। तब और का। भैया लोग, अब चला जात है, चलिए पंडित जी का विदा कइ दी, दान दक्षिणा दे के, हम मिला जी अगले वीडियो में। तब तक के लिए राम राम।